छोटकने। हाँ बड़कनू। कुल धरे हो भैया? हाँ, धरे तो हन। पैसा बहुत है। हाँ। अरे, अब कौनो में नुपकाई दियो भैया। हाँ। नुपुक जावा जे, ई बताओ बड़कनू। हाँ छोटकन। जंगल वंगल तो ना है अगवा? अब वही जंगलवा अगवा है भैया। हैं? अगवा है जंगलवा। तब? अब तब का, चोर चुहारी डर रहत रहा। अब जानत हो पुरान आदमी लूटत फाटत रहे। अब नाय लुटे उठते अब। हाँ, लड़के बच्चे शहर कहार धइलिन। चलो वही एका काम करो ना। एका लियो अपने हथवा के तरा दबाए। हाँ, का करबो, बूढ़ पुरनिया हन, ज्यादा केउ सोचबो ना करिहैं कि बूढ़ पुरनिया कहूँ चीज गहना लिहा वही है, पैसा कौड़ी। चलो ठीक है, तब जंगलवा पड़ी, तब अब्बे लुकवा ली। हाँ, चलो। और तबियत ठीक रहा? हाँ, और सब बढ़िया है। अरे, का करी, हम जनता घरे द्वारे ना रह पाई, तो यहाँ वहाँ रहता है। हाँ, वो बेच दी थे, हमारा ससुरारी धन बेच दी थे। अब आए घरे रही थे। आए। बड़कनू। हाँ छोटकन। जंगलवा कितना दूर है? यहाँ देहे हुए बच्चा, आओ भैया हमार। यहाँ हुए? तोहार छोट उम्र का भैया आदत तोहार ना, एक बार हरदम हरदम पूछते रहत हो। अब बूढ़ पुरनिया होइ गयन, का बताई? हम ही कहाँ लौड़ा लफाड़े हन बाबू। चल नाहीं पाए तो ई पूछी थे कितना आओ दूर। छोटकन तनी आराम से चलियो, चोर चुहारी अब तो ना है, लेकिन बाबू, जनते हो छोटकन, भरोसा तनी कम करे लायक है। वही तो कहा रहन बड़कन। रुको, रुको, रुको। क्यों बतवायो ना, लुका ले। का बे लड़के? अरे कहाँ जात हो काका, बहुत खतरनाक जंगल है ये। रहाई जो, मैं सब चला जा, हटो तू। अरे पार कराई दी काका हम। हाँ? पार कराई दी, बहुत हमरे चला जा, छोटकन बताओ तो। हमरे चला जा भैया। चला। हटो, हटो, हटो। आय? तब जाओ। विश्वास ना करो छोटकन। वही तो अब ये देखो तू कह रहे हो ना है, ये मिला है, मिला। अब कौन पता? अब के जाने चुरावे हुए तो। पठेन हुए तो? हाँ। तेरी विश्वास कम की हो? चलो। चलो देखा जाई। हमरे तो बहुत डर लागत है छोटकन। हमरो तो एकदम यूं हिले लागत। बड़कनू। हाँ छोटकनू। हमरे बहुत डर लागत है। काहे डरात हो अभी हम भन? हमरो डरवा लागत है। तब? तब कब चलो आराम से। कौनो मिल ना जाए। अरे मिली तो देखा जाई। ई का हुआ है? ठटारा तो नहीं हुआ है। लकड़ी हुआ है, जो हम निकले थे पहले। देखे गिरे ना वो छोटकान, गिरे ना, देखो गिर गई जुआवा। कहाँ फैयाबाद रहा, हमें इतनो जने आवर रहा। क्यों रे? वो तो लड़कवा हुआ है। हुआ है, हुआ है। हम ही हुए काका। का बच्चा तू परेशान किया हो? अरे मान जाओ काका, बहुत खतरनाक जंगल है, हम लाओ पार करवाई दी, हमार माना जाना है यहाँ पे। माना जाना है, लूट उट ले कहो तब। अरे काका, वही तोहरे सेफ्टी के लिए हम कही था। सेफ्टी? हाँ। बेल्ट नाहीं पहिरन भैया। सेफ्टी नाहीं लगाने से, चलो। अरे काका, मान जाओ, मान जाओ, ई कुल काव लिहा हो? बतायो ना। तोरे डेरान हो काका, हिंग मारे कही तो पार करवाई दी। डेरान हन की हमें सबका समझ लो, हार्ट फेल हुआ था एकदम। हटो भैया, तू जाओ, तोहर हमर नाहीं काम है। हटो। हमार काम ना है? ना है, जाओ, मैं चला जाओ। तब जाए थे, जाओ बे, अगवा कोनो मिली तो छोड़े ले। हाँ, जाओ। ए भैया, ए, ए, यहाँ आओ। का करे आई, का? ए छोटकनू, हाँ। यही का सथवा ले लियो। कहो यहू ने झोल मार दी। झोल का मार दी? ए भैया, आओ। आई। ना जाओ, ना जाओ, आओ। बहरवा निकल रहा बाबू। हाँ। तो चली सथवा चलती हो। तब चली थे काका। हाँ, चलो। लागत है लड़का शरीफे घर के हुए भैया। और काका, हाँ, लागत कहाँ से आए हो तुम? अच्छा, हम ना कहा, हमारे यहाँ डुमरियागंज से। डुमरियागंज से इतना दूर आ गया हो? डुमरियागंज से यहाँ है ना, उमरियागंज जाए है। अच्छा। और ढालेगंज गाँव है। ई बताओ काका। हाँ। कि ई कहाँ कहाँ गाँव कुल परत है, कितना दूर? अरे अब एका ना पूछो, बस खाली हमें चले दो, नुकाई दो बस। तो कहे इतना डरान हो काका? अरे हमें डरान ना है कुछ, शादी हमें छोटकू ठाने है बियाह। हाँ। तो पैसा कौड़ी लिया है वही मैया। अच्छा, पैसा कौड़ी लिए हैं? हाँ। अरे लड़का लागत है, शरीफ लागत है। हाँ काका, वहाँ तक ना आए है। हाँ। हाँ। तो का बताई, एगो लड़का परदेस से पैसा भेजे रहा। हाँ। तो जाना तो यहाँ पैसा कौड़ी निकलते ना है। हाँ, हाँ। तो फैयाबाद चला गवा गिरा जो दे। हाँ। हाँ। तो यह है रस्तवा, चलो ये वाला नगीच पर। ये वाला? हाँ। नगीच पर ही अरे बड़कनू, मैं डर लागत है, इसी को। अरे चली? हाँ, वही। हमार कहवा ना माने, का करे हमारे संग जाके। आओ यहाँ रास्ता पार करवाई दी। अरे, कचरा वचरा है। वही ना चाहे हो। हाँ, हाँ। हमें लागत है कुछ। हम यही तुमसे कहा रहे, हमें चला जावा जाए। अरे मानो काका, हमार माना जाना यहाँ कुल पूरा रस्तवा हम जानते हैं, बहुत नगीच परी। वैसे जाबो, अगवा डाकू मिल जइहैं। हाँ। हाँ, और ये रस्तवा केउ नाहीं मिली। सही कहा था। सही कही थे काका। बड़कन? अरे बड़कन हो, मैं डर डरा ना। हाँ। लगा अपन जवानी वाला जोश। चल। खड़ा हो थोड़े के। चल। चल देखा जाई। आओ काका। वो डंडिया लाठिया जो लड़त रहे, वही पैतरा मारा जाई। दो हत्थे लाठी। बड़कनो। हाँ, छोटकन। लागत है जंगलवा निकल गया। कहना है, लड़का बहुत नीक है। तब अभी ना टांग लियो। हाँ, टांग लियो। टांग लियो। ए काका। भैया। कहाँ जंगलवा में से अभी निकरे हो तू? निकल तो बड़का जंगलवा में आती, अब कहाँ जंगल परत है? अरे वो तो छोटकना रहा। हाँ। बड़कना जंगलवा अभी बकिए है, जौन में ज्यादा खतरा है। छोटकनू, के खापत तो और ही बताई। तब? चला जाए? चलो। तो वो पार होई करो यार। काका। बच्चा। अब बड़का जंगलवा आई गवा है। छोटकनू? बहुत डर लागत है बड़कनू। तो चलो। ना डराओ ना काका। हाँ। हाँ। चलो भैया, तू पार कर लाओ, पार कराई दियो। हाँ। देखियो काका, देखियो। हमार छोटकनू। तू का हम तनको गिरे नाहीं दिहन कबो। देखियो आराम से। आओ। चलो छोटकनू। हाँ, बड़कन। चलो, ऐसे चलो। यार, ऐसी काका। हाँ? ऐसी। नहीं, ऐसी आ रही है, देखा। जा, जा, गाँव तक ये तेल मारे नहीं। जाओ। अरे, कहो मानो। चल भैया। आओ काका। ई बताओ रे छोटुआ। हाँ सरदार। ई सार चिंटुआ सुबेरे गवा, अभी एक्को मुर्गा लावा ना है। रुको सरदार, देखा जाते हैं। लागत चिंटू आवत है सरदार ना। आवत है? हाँ, आवत है, आवत है, लुकाई जाओ। छोटकनुआ। हाँ, बड़कनू। बहुत घना जंगल है रे, ई कहाँ लाए भैया? अरे काका, शॉर्टकट बताई थे, चलो। अरे शॉर्टकट का बतावत है? हमरे बहुत डर लागत। डर लागत है? डराओ ना तनिको भर। हाँ। हमार नाम है चिंटू। अच्छा भैया, अब तो चला आवा गए है। हाँ। डराओ ना तुहू काका, डराओ ना तनिको। नहीं भैया। हाँ। ए, ए, रुक, रुक, रुक। पकड़, पकड़, पकड़। छोटकनू। कहाँ जा रहे? रुक। ए, छोटकनू। ए, चिंटुआ, पकड़ सारे, पकड़, का अरे? का रे? छोड़ो ना, ए, सार, चुप रहो ना, दाग छोड़, ए, चुप। हम कहत रहे बड़कन, ये का ना ले जाओ। ए, चुप, ए, सही पकड़ रे, ओका सारे पकड़, अब दाग दे। पकड़े हैं सरदार, पकड़े हैं। अरे, तुम मिला हो भैया। ए, सार, कुछ करो ना। दाग दे, चुप। तुरंत ही। ए, छोड़। लिहे? हाँ, लिहन। लिहे, जेबिया अभी हम तो कुछ ना रखे हैं। दे जल्दी दिया। सरदार, सरदार। हाँ। दुई आस्की खाली धरे। रख ले सारे, वो खावा जी बाद में, हले तमाकू ले। आ जा भैया। ए, सार, दाग दे तुरंत ही। ला। अब ले। छोटकन। ए, अब्बा सार दोनों जन कहीं दाग दे। मार सरदार, सरदार मार दो भाई। वो सारे नहीं कहीं। भाई, कहाँ है तू? उठा सार नहीं पे। बिटिया अब पहले के मारा। ए, ये का सारी कब्बा में ही खड़ाई दाग दे। सार जैसे मदारी दिखावे वाला लगा। बड़कन। और कुछ रखे? जब चेक करे है, वो चेक करे। कुछ ना। कुछ सारे। ए, वका सही से पकड़े सार ना, तू हुक दाग दिया भाई। ए भैया। हाँ, का भरे? भाई, बिटिया के शादी रहा। तो हम का करी, हमरे यहाँ का करे खड़ा है? हाथ गोड़ जोड़े थे, माफ कर दे दो भैया। ए! सार हियाँ नौटंकी मारबे कठो। ए, सारे भगा ले, कुल कब्बा दाग दे, इन्हें कसम से दाग दे भाई। बड़कनू। चुप सारे, ए, मार सारे इनका। अब्बे मारा। नहीं बोलो। हाँ, बोले ना, सार ना, दाग दिहन, दाग दिहन ही। वो बड़का बंद है, निकाल सदा। जाए दे सारे इनका, जाए दे। बस। बड़कनू। हाँ, छोटकनू। बिटिया के हमरे से दिया हम ना होई। अरे, अब ये ना बोल भैया, नहीं कुल ही दाग दिए है कट्टो से। क्यों रे? घुड़ी दबाओ थे। बड़कनू। हाँ, छोटका। बिटिया के से दिया होई ना। वही भैया, वही। अच्छा, ये बता। हाँ। तू तो हमार कुल मा होशियार है। बहुत होशियार है ना। तो मोबाइल तो तू रखे हो, वो हमार कुल लूट ले। हम रखे, चड्ढे में लुकवाए रहे यार। तो तू ना फोनवा लगाउते हो। तू करो भैया। हेलो। हाँ साहब, नमस्ते। अरे सारे, बिटिया के बियाह ठाने रहे हमार भाई। हाँ, तो पैसा कौड़ी लेके आवा रही जंगलवा में, टिकरी जंगलवा में, ये कुल चुरा ले। हाँ साहब, आवा जाए, आवा जाए। हाँ, ठीक है, आवा जाए, मेरे बैठी थे। हाँ, ठीक। का हुआ है कि? कहा थे आई तो भाई, तो बैठो। का हो, के फोन कैले रहल? नमस्ते, नमस्ते। के फोन कैले रहल? अरे साहब, हम ही के रहन। काहे बिना? अरे, सामान लावत रहन। हाँ, त का भइल? अरे, अब सभी कुल लूट लीन मिलके। हमरे बिटिया शादी रहा सा। अरे, जंगल का रास्ता है, इधर से आने के लिए तुमको कौन बोला था? अरे, वही मिला रे साहब, एक मिला नहीं किया। कौन बोला? एक ठो लड़िका रहा साहब। तो? कही, "चलो बाबा, तोका नुकाई दी, ऐसी जल्दी पहुँच जाबो।" अब उ नाय जाने ना मिला रहा। उ मारी से ही में हमरा सबका कुल मरबो कीन। बंदूकियो लिया रहे कुल। बोला जाए तो कुल बोए बंद कर दियो। कहाँ, कितना दूर है यहाँ से? अरे साहब, अगवा है। हमरे भागत भागत सारे ने। चलो ठीक है, देखता हूँ मैं क्या होता है। सरदार, हमार हिस्सा लाओ, हम चली। हाँ तो भैया, तार हिस्सा दी था ना, लेव। सरदार, तू गाड़ी में खोस ले, हम्मे महा महिसी चाही। सार, ये महान निगाह न लगा, मार दे सार, मुंह तो मारबो बंदूक का, दाग, हले तै दाग, तै दाग। सार ने रहे दो सरदार, रहे दो। ले 20 रुपया ले। वो तो हम ना ले, हम इसीलिए इतना मेहनत करके बुलाए लेके आए। ए, सार, जो हथवा ना लगाओ ना, दाग दे बिन है। ले सार, 20 रुपया ले जा, चाय पानी पियो, घरे जा, हमें इनके लगे आज के बाद आए ना, ले, ले। लड़ ना, तोहरे लगे आई है, हो अपने गाड़ी में खोस ले, ले जाए के। हम जाए तब तोहरे लगे आइबे नहीं करब। ये भाग सारे। भाग सारे नहीं कहीं से। ते कौनो दूसरे खेल हम दूसरे खेल सरदार, परेशान तू ना हो, बहुत चेला है इधर। हाँ, तो का तनिके भर दिया भी मन में किम। नाही सरदार। तब भैया तहूँ निकाल दिया भाई। बराबर, बराबर तो होता है सरदार। अब सार, तुहूँ डाक दिया बना, चुप्पे में रहो, जोन कही जोन करो। ठीक है सरदार, हाँ। जोन जरा कहे जोन दे दियो। तुम लोग चलो जंगल के बाहर बैठो। हाँ साहब। और मैं जरा ढूंढ के देखता हूँ कहाँ मिलते हैं। ठीक है साहब। ठीक है? बहुत परेशानी है। परेशानी तुम लोग गलत किए ना, जंगल से कौन आता है सामान लेके? अरे साहब, हम सोच रहे थे तिरपटे निकल जाब, जल्दी पहुँच जाबे। जिसके पास जेवर होता है वो जंगल में से आता है? अरे अब गलती तो हो गवा साहब। हाँ तो काम करो, चलो जाओ जंगल के बाहर बैठो, मैं देखता हूँ क्या होता है। निकलो। ए, रुक रे, रुक रे, इधर आ, इधर आ। का बा साहब? इसमें कहीं दो आदमी को देखा क्या जंगल में? हाँ साहब, हाँ, हाँ, हाँ। कहाँ है? अरे डाकू ये? हाँ, हाँ, डाकू है, चोरी किए हैं वो दो का। हाँ, हाँ साहब, तो वहीं बैठा बंटवारा करत है। एक काम कर, चल बैठ, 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 हाँ बैठ। साहब, हमहू चलब, चलो बताई। बैठ। हाँ, चलो साहब। आराम से साहब। ए सारे, एमन तो बहुत पैसा रखे है रे। चौरवो तो है सरदार। तू सार ना छो ना। ए, रुक। साहब, ये दे नहीं कुछ। पकड़ सारे, भाग। पकड़, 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 पकड़। ए सारे चुपड़ा। उठाओ रे सारे। अरे साहब, साहब, अरे साहब, अरे साहब। नहीं। पकड़, पकड़, पकड़। अरे साहब, साहब, अरे बस। ए, छोड़। कब से चोरी कर रहा है? छोड़ ना। हले भाई, अपन तू। हले, अपन ना साहब, हले, ये नहीं है, ये नहीं। अरे गन ले इससे, गन ले, गन ले, गन ले जल्दी। गन लियो भाई अपन। हम ना, सर, पकड़। अरे साहब, हम ना है। हले भाई अपन कपड़ा। अरे साहब। अरे भाई अपन कपड़वा। अरे साहब, ए, साहब, ये नहीं, मैंने। हाँ, साहब, मैं है ना? मैं है, साहब, मैं यहाँ पे कूटता हूँ उसको। अरे साहब, ये नहीं तो रहे। अब अरे आ जा। साहब, हम तो घूमे आए रहे, आगे मुते आए। अरे, ये होता तो तुमको पकड़ाता क्या? हाँ। एक साहब भगा दिया चल, भाई। चल, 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 अरे चल, साहब, चल, चल, अरे चल, साहब, चल, छोड़ दो। अरे साहब, छोड़ दो। ए, हट, साले, बैठता है, बैठता है। अरे साहब, वो नहीं तो रहे। कौन? ये आदत, यही साथ छोड़ एक काम कर। हम तो आगे हैं। सुन, हाँ। एक काम कर, तू निकल। नहीं साहब, कैसे निकलिए? तू अरे साहब, नहीं, जाओ भैया, जाओ, जाओ। नहीं मानेगा? जाओ सर। बेटा, एक काम कर, तू निकल। ले जा साहब। हाँ, इनको लेके जाता हूँ मैं। अलग चला जी। हाँ, ठीक है। हाँ। तू सार मिलो, एक हफ्ता बाद तो छूट ही जाबे। बैठ, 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 बैठ ऐसे आप। बैठ रे। साहब, आधा आधा बांट लिया जात है ना। अरे तेरी तो देखा तो साहब। मुझसे रिश्वत की बात करता है। बैठ, बैठ, चल बैठ। चल बैठ। लाओ साहब, हम चलाए, हमें डर ला, तू सही चलाए। तेरी तो लिहाज आवत, तू बैठो पहले। बैठ, बैठ, बैठ। बैठ। तुम बैठ, तुम बैठ, आगे। सार तुम मिलो, मिलो सार एक हफ्ता बाद। नहीं तो साहेब। जाओ सार। बड़कनू। हाँ छोटकन। लागत है साहब आई है ना। अरे भैया रे, गया होता भाई है। हैं? आज तो गया था भाई, गया, गया। ए, इधर आओ। नमस्ते साहब। नमस्ते। ये काम करो, ये लो अपना सामान। बहुत बहुत शुक्रिया। चल ले सामान दे। ए, रुक। तो सुनो, कुछ भी सामान लेके इस रास्ते से आना मत। हाँ, अब ठीक ना है सर। हमरे जाइत हन। ए, नहीं। ए साले बैठ। इतना मारूंगा कि चमड़िया पूरी निकल जाएगी। चल थाने पर। हमर उनका तनी ध्यान। सर, जाते जाते साहब। हेलो।